बाप सारे कबो गदहा के शकल ना देखे, तू चला हाथी के सवारी करे। गदहा समय गा, अब घोड़ा चलता है, वो गाड़ी चलता है। गाड़ी नहीं, लइ ला साइकिल, उहे मड़ई में है। जा। जात है एका कुल लेके। अरे। वाह, हैं, चर ले तू। ये इन्हन तो और बुढ़ाई दा इन्हन दौड़वावत यहाँ। एक लौंडी है, पता नहीं का करता है घरे उ। कौनो काम धंधा नहीं है एका। परेशान कइ दे है। एक तो हम बुढ़ापा होई के इन्हन का ए चरावे, इन्हन परेशान करे यहाँ। अनुजवा। का बाबू, का बाटे चिल्लात है बिना मतलब के? अरे ससुर, तू दिन भे बैठ के खटिया पे ये रंगबाजी करबे कि कौनो औरो काम अहा तोरे? तो बतउबे कुछ करे का है कि हुएँ चिल्लात रहबे? बैठउ नहीं पाई तोहरे मारा। हाँ, ले दिमाग खराब करे रहत है। तो हाँ, सारे हमका भाषा फारी खात है। आवत है तो बताई थे तोका, बिना बताए कौनो अकिल बुद्धि होए न तोहरे। का बा बाबू? हाँ, बोला, बोला। तोरे कौनो समझदारी है? ना, अबे हम लड़िका ही। अच्छा। लड़िका है तू अबे। हम तो दिन भर यहाँ गुरुवारी में फंसा ही। कौनो तोहरे तो अकल बुद्धि होए के चाहिए। का करी? का करब्या? चला जा, बिट्टी के हियाँ घूम टहरी आवा, वैसे घुंघरी लेते जा। गेहूं कम भा तो कैसे पता है कि गेहूं पैदावार कम भया है? घुंघरी, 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 इतना पुराना रिश्ता होइ गया है, घुंघरी। अरे बेटवा, कुछ देहे से घटत नहीं अनाज। नहीं, 50 में 10 निकलबे, 40 ना बचे, 60 होइ जाए, कम नहीं होते। हमका सिखावत है। जा बोब ना, ठीक है? आ जौन वह कोटवा में पावत है, वह भर दे, लेके चला जाई हम। घरे वाला राशन ना दे, बता देते साफ साफ हम। काहे न जाब्या तू? आज जा, जाओ का, दे के आवा। सावन बीत जे तो जाब्या। अरे, नात रिश्तेदारी जोगयस बना थी, ऐसे नहीं। तो तहार अटे जोगवा। तोहार न होय। हमका ससुरारी खर्चा देखे के रहत है। हाँ, पुरखिन होइ गई देवी। हम इतना दिन से पुरनिया जोगए चला आए, कौनो रिश्तेदारी ना जाते ससुरारी छोड़। चला, अच्छा नहीं तो मरबे तो कान पकड़ देबे हमार। चला, बुढ़ा चला। छठिया जाता तू। ढंग से कौनो काम करे देबे ना तू। कहाँ बा रसनवा बाबू? रसनवा घरा में है, और कहाँ बा? अरे हमका का पता कहाँ धरे यार राशन। हरदम मरते रहबे, बुढ़ाई गया, सहूर ना होई दवारी भरे के। आ तू घरे दुआरे में रहते नहीं ना। ये अटे? हाँ, उहे या, निकर। अरे राम के मर्जी, इतना इतना घुघरी जाए सार रहे कि घर जाए अपना। घटे ना, लइ जा, बिट्टी के हियाँ पहुँचा आवा, वैसे घूम टहल लेहा। घटे ना, घटे ना। का भैया पिंटू यादव, डल्लू लोटल। बाबू। हाँ। उ तेलवा के पैसा दे तो। गाड़ी घोड़ा से नहीं जाए का तोहका? हम गड़िए जाब, घोड़वा कहाँ है तोहरे? घोड़वा नहीं है, वो साइकिल है मड़ही में। केकर साइकिल तो है? हाँ। हे देखा हो, गाड़ी से जवइया ना, वो साइकिल ले जाब खबड़ही। नहीं, बाप सारे कबो गदहा के शकल ना देखे, तू चला हाथी के सवारी करे। गदहा समय का, घोड़ा चलता है, वो गाड़ी चलता है। गाड़ी नहीं, लइ ला साइकिल, उहे मड़ई में है। जा। जात है का कुल लेके? अरे, नहीं दीदी खिया जाके रहन घुंघरी पहुँचावे, दिमाग। दीदी खिया जात, जब ना तब दीदी खिया जात रही पहुँचवाइन घुघरीन रोजे रोज। ओहो के इतना ढेर बाले है, मेहनत नहीं लगती का खेतन करे में? दादी, उठाओ, दौड़े, नहीं, पसीना होइ गया हमारे, पसीना होइ गया कहते हैं। अरे दुलहिन जाए दे, बिट्टी खिया जाता है। बिदाई 1 रुपया लड़के बच्चे को ना दे। जा भैया, जा, जल्दी। जाते हैं ना खिचड़ी। हम ठीक है, जाते गाड़ी। का? और कम करा। रसनवा, अरे भाई, मैं दिमाग खराब कर देंगे। का इन खराब कर दें बुढ़ऊ? इनका अरे कुछ कहा तो वही कम कर दे। वो लागत है ज्यादा इसने। इतना इतना राशन बतावत है। ठीक है इतना? अरे हाँ, उतना ले जा। जब ना तब तीजे त्योहार आज पहुँचा रहा था, ये कुल काम कर ले जाता है। ठीक है ना? हाँ, ले जा। ज्यादा लागत हो, निकाल दे। अरे चुप मार, तू तो ज्यादा लागत है, इतनो कंजूसाई ना करा बहिन बिटिया भरे। ये ले जाता है ना, तो ये कम ही लागे। चुप रहा। तोरे बहिनी के हियाँ दे रहे पैसा काड़ी, ओहमा ना रुकबू। अरे इतना रसनो दई सकी थे। कब हाँ? जाई बाबू? जा, जा। चला साइकिलिया चला जाते हैं हम। हाँ, साइकिल ले ले मड़ई में। रहा जा, पैसा कौड़ी देबे नहीं, का मतलब है? साइकिलिया जादे कैसे रसनवा कम है वैसे। घर मा लइका बच्चा ताका। घर मा लइका बच्चा ताके, घर मा लइका बच्चा ताके। कि घर मा लइका करे काका। घर में लइका करे काका, घर में लइका करे काका। कि घर मा लइका बच्चा काका चिल्लाई रे भइया, हाँ चिल्लाई रे भइया, देखा माठा गावा गावा से हेराई रे भइया। देखा माठा गावा गावा से हेराई रे भइया, देखा माठा गावा गावा से हेराई। दीदी, ए दीदी, जवन साइकिल यहाँ जैसे बाबू बुढ़ाई है, साइकिलियो बुढ़ाई है। दीदी सुनत यहाँ? हाँ भइया, आइए। आइए भइया। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते, और भले रहे यहाँ? हाँ, हाँ, बढ़िया, और सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। और बाबू भले यहाँ? हाँ, भले यहाँ, कहे हम घुघुरिया पहुँचा, हम कहे ला पहुँचा दी भाई। चला, भले यहाँ, चला आया भइया। चला, पानी वानी पिया। हाँ, पानी पीबे करो, ये पियासा है, साइकिल से आवा है, बाबू पैसो नहीं देन, गाड़ी छुए नहीं देते। चला, अब मान ला कि कमवैया ना आए हबे, तुहूँ तो उतना नहीं कमाते। हाँ, कमाए तो नहीं, चला। तो चला, चला। चला, आओ। आओ भइया। और ठीक है दीदी? हाँ, हाँ भइया, कहाँ जीजा, ठीक है। कहाँ गए? वही बाटेन अंदरवा, भेल बनवत रहेन, अब आ गया है, तू खाए वही ले। बहुत जोर भूख है, हम खाए नहीं, सही से बताइए। हाँ, रुका, कुर्सी लाई, बैठा उठा। लावा, ठीक है दीदी, परेशान ना हो, पानी उनी रहा दे, अब वे खाना की व्यवस्था कराओ, जानती है। अच्छा। ठीक है, का बनवाई? अब बनवा दे, ज्यादा कुछ ना बनवा, पूड़ी कचौड़ी खस्ता, ये गोझल से बनवा दे, बस ज्यादा ना परेशान ना हो, जानती है। चलो ठीक है, बनवा देते हैं। ला भइया, पानी पी ला। अरे ठीक है दीदी। अरे पानी उनी पीबे करबे, ओके बात नहीं है। और भाभी अरे भले यहाँ? हाँ, सब भले यहाँ, सब ठीक है। और काम धंधा? काम धंधा सब ठीक है। सुनत हो, कहाँ गया? ठीक से बुलावा जीजा का। अरे यार, ये कहाँ वहाँ में आनी है, आज मैं आवे अरे, मेरे भैया आए हैं। और सारे सारे? जय राम जीजा। जय राम, जय राम। और मतलब बाबू हरन भले आओ? हाँ, सब भले हैं। चला, चला। और अब हमके घुघुरिया पहुँचा दी, अब सावन और भले करा, भले करा, काफी दिन से इंतजार करते ही साले साहब। अच्छा, ये बताओ, सरहजिया कैसे नहीं है? जब देखा सरहजिन की बात करा जाता। ठीक है, सब बात छोड़ो। कहीं छोड़ी हो? का होता है? कुछ ना, का बात यार, भाभी के ज्यादा पूछा था। अरे राजू, तू हूँ वैसे न, मतलब हाल चाल पूछ ले, तोरे उहे तोरे घुसे रहत है। अरे नाही, तो पूछत है का करूँ? पूछत है। अच्छा, देखत यह अपने सारे बरे का बना के लेके आए? सार सरहज, तू जनतू नहीं, आधा हिस्सेदार होते हैं। अच्छा। ई इतना में आई थी, तू कहा तू में आबे ना कतला। हिस्सा देबे जीजा की बांटे लागे तो। कितना खिसवा? तो इनका आधा आधा हिस्सेदार होते हैं। यार, खान पियन के बतावत है यार, तू सारे साहब पता नहीं का। खाना पीने में तो आधा हिस्सेदार होते हैं। ले अच्छा, खा। तोरे बरे देखत इतना में आई, कहीं तोरे दीदी में आ पाए ना। हाँ, मयात है इतना कि ठूस देखो, ताकि मुँह ना मटक जाए। तू एकदम पगली नहीं है। हाँ, बेचारू सुनत रहे कि खा, बहन, हम सुबह से खाना ना खाए। हाँ, प्रेम से खिया तो का इकट्ठा भौंकस है। भौंका था, तोरे दिमाग ना होए कभो, तू वैसे लड़त रहबू जिंदगी भर। तोरे सब होवे से। हाँ हो, सब बढ़िया है। अच्छा बताओ, हमारे सरहजिया का भेजे आए हो? अरे घुघुरिया भेजे यहाँ जो है। घुघुरिया के नहीं? अब का भेजे, सोना चांदी? अरे नहीं यार, घुघुरिया के सतवा तो और कुछ आवत है, मर मसाला। आज कौन दिन है? अब बुध है तो आज, बुध है। अच्छा। कहा थे ना आज के दिन के? हाँ, कल मंगलवार है, सब करे मसाला दुकानिए बंद है। अच्छा, ये बात हाँ, ये लाइन है। भाई जी, जाओ, कोनो बात ना, मसाला लेके आओ, बैठा जी। चला, आगे पीछे पहुँचा देबे। चला, ठीक है, पहले का खत्म करा था साहब। अरे, नाही ना खा बेटा। अरे, तू समझते हैं ना यार, नोखे के खा ले भैया, भूखा न हो, खा ले। चल ना खाए तो हमें खा लेते ही। खा ले, तो हाँ, तो पेट तो बड़ा खाइए है, खूब हुलिया ले। कहा थे जीजा? वैसे दीदी के लियाओ जाए का है। लिया जाए का है? हाँ। का बात करे हैं? बाबू कहे मतलब लिया आया अपन। जाबू तू हो? कहा तब चली जाए। देखा, इनका लप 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 जीभ करत रहत भाई। अरे ठीक है, साल भर के त्योहार, अब घरे दुआरे ना जइहें का होए? तोहरो तो दीदी आवत ही, कहाँ बाटी दीदी तोहरे? अपने घरे यहाँ ढोल सार से बोल रहे ना हम। का भा? दूसरे की दीदी दीदी, अपन दीदी का भा? वैसे जीजा बताई, बियाह हो गया, बियाह के पहले बहुत बढ़िया बैठत रहा ना। अच्छा। बैठे रहा? हाँ। वो समझाए हो। का दिमगवा कहाँ रहत हैं? ये सब का हुआ चलता है? अरे, चले वाला समय गए दीदी, जानती है, बियाह हुई है, छोड़ गदेला हुई है। देखा, छोट सार है, तान बात का हम मजाक में छोड़ देते हैं। अगर दूसर के हो ना, तो वहीं लठिया को भैया भेजी। वो हम जानते तनी कम हो रहा है मुँह में। हम यार, हम हुरत है, तोका काहे तकलीफ होता है? तू यार काहे लड़े लागत है यार जीजा, तू यार? लड़ाई लागत है। तनी एक ठी बात खो दिन बहुत है, बियाह के पहले कान कितना खोदे रहे होगा नहीं। देख, सुनत है, सुनत है का? बात सुनत है? अरे का सुने, मजाक नहीं करता का यार। बात भा, तू तने काहे लड़े लागत है? का लड़ाई लागत चला, है तू? ठीक है जीजा, सुना, दीदी तू तैयार हो, चली घरे, हम खाए पिए में। भैया तैयार तो वही, वो बैगिए हाँ, ले बैगिए ले भरा, बस। चला जीजा। चला था। गुस्सा ना करा, ठीक है। जानता जीजा? हाँ, अब चला जा, जानता है, दीदी वाला, दीदी हो? हाँ भैया। आवा, चला जाए। चला। अच्छा, सब भले बाबू एकदम? हाँ, सब भले हैं। जीजा, ढेर दिन भैया, वो नहीं भैया। अरे का भाई, ये देखा था लड़किया बच्चा में बहुत बिजी है। अरे चला आवे कराने, दीदी। सराजिए बुलाए तो रही हमार, लेकिन थोड़ा एक काम करो, जिनी ना सराजिए कुछ ज्यादा पीछे पड़ा है का? तू फिर यार, तू है बात, तू उठावा, तू बार बार। यार, हमार सराजिए तो हम अच्छा, लाला जिन जा, जानता है। भैया है, भैया के देखा, हाँ? चला, ठीक है। भैया छोड़ के जाती है। चलिए। हाँ, जाते 2-3 दिन में लौटे। हाँ। जा, तू हमारे खोपड़ी पे चुरे हो का? अच्छा, ठीक है, जा, थाने साहब ले, बिदाई तो ये रख ले। अरे, रहा दे। 5 रुपया। अरे, रहा दे जीजा, जानता है। देखत यह, देखत यह कर आदत। अरे, छोटवा रहे जब तक देहा, ठीक है, बड़ा होइए। हम कहा थे ना, ले ले, हम देता, हंसी खुशी देता, ले ले। रख ले। चलो, और सामान वामान सब उतार के रख दे है ना? हाँ, उतार के। नहीं, वो घुंघुरिया बा ही है। अच्छा, एक घुंघुरिया कहा था? जीजा जानता है? अब चलिए, हमहू देर होता काफी देर। ई का बा साले साहब? घुंघुरिया। अरे फेंका ना, ना, जब 22, बहुत महंगा है। काहे पटक देता? ई घुघुरिया? आ जौन हाँ उनके देता हाँ। इनका आदत देख दिया जीजा, जीजा के गुस्सा ना दिखावा, ठीक है? करे ई घुघुरिया? अब जौन है हमरे बाप महतारी कौन देता है, माँ भाई लाए कितना प्यार से, और का चाही तोका? एक काम कर, बिदाई निकालते। वो ना निकले, जेबी में चला गया। जेबी में हो चाहे पेबी में हो, निकाल बिदाई। कहते बिदाई निकाल। अब देहे यार, देहे रहा था, का निकाल दे? का देहे रहा दे? एक लेके आए, एक घुघुरी लेके आए, 50 रुपये के होली, हमारे 500 रुपये की बिदाई। हाँ, छठियान है बुढ़ौनन की ना। छठियान तो का कहते बिदाई निकाल दे बस। ऐसा तो रिश्तेदारी के बाहर धरे रहा था, चल अंदर, चल अंदर। लिया जा, बतावत है। कतो न जाए, बतावत ही। प्यार से लिया जाए तो कतो न जाए। कैसे न जाए? न जाए। हम कहती हमरे जो रहा महतारी बाबू होते हैं यहाँ। घर में जाए सब रिश्तेदार। लोभी हो गया है एकदम से, लाई तो कहती हुए खाबे। हम कुछ ना जाने, तो चल रे, चल अंदर। बात है ना लेबा जी, नहीं लेते। दीदी जाइए घर आए। ना जाइए। अबे तक प्यार से बेचत रहे, हम ना जाइए बे। बे, बे करे यार, दिमाग खराब है। है ना, घुघुरी लेके आया है यहाँ। ये सम्मान के साथ रखा था, रख लिया, और नहीं दिहो ना देबे। ये का तू लेके जा, वो चल, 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 जा। ना जाबे। कितना पहुँचा देता तू अपने दीदी के यहाँ, बहुत टेटा आता है। जाके पूछ क्या हमरे दीदी की है, पूरी गाड़ी भर के जात है। गाड़ी नहीं, घोड़ा गाड़ी नहीं, सब झूठ बोलत है, कुछ ना देते हैं। अच्छा, तब बिदाई निकाल पहले भी। बिदाई ना देबे जीजा। बिदाई निकाल। जीजा, बिदाई ना देबे तो जान ले। अच्छा, झगड़ा लड़ाई जिन करत जा। बिदाई निकाल। हम पंचढ़ाई साइकिल से आवत ना, मेहनत कई दे ही बतावत है। तो बिदाई देबे। बिदाई ना देब जीजा। देबे ते। दीदी इनका रोक ले, नहीं मार देबे। हाँ, देखा नहीं क्या लड़ता है तू वहाँ गदेला हाँ, बिदाई देबे। तो चल अंदर पहले। चल तब एक हम बताई सारे। कहा था जीजा हट जा। ना घुघुरी देब, ना कुछ देब। और सब मान सम्मान सब देबे। मान सम्मान खोइ दे तू जीजा। तू जा। दे दे। अब बिदाइया, आ दीदी तो भाई हम आवत चार ठी लौंडा लिया, तू का अपना समझा था। लौंडा का बे, हमार बिदाइया दे दे, जा। भुला जाबे कि तू जीजा यहाँ मार के हाथ ये भाग 500 रुपया लेके, चल अंदर। नरक कह दे यार। या कहीं पछतावे तोरे से।